कौनो डंडा उंडा। डॉक्टर से बुला दी। कहो, हियाँ हमका अंडा फ्राई बनावे का है, मुर्गा बनावे का, तू पियाज लेके आया हियाँ कि पकौड़ी छाने के आया हमका हियाँ? का बात है, पियाज ये? अंग्रेज स्कूल में पढ़े है का तू? डॉक्टर साहब, एकदम हमका कुल ना चुकंदर तर दिखावे भाई। एको नीचे नीचे निम्बुइयो ना बाटे, कैसे तोड़ी एका हम? बैठ के लखत बाटे, एक तोड़ ना सकते हैं? जुबान तो बहुत लंबी लंबी तहार चलत है, एकदम ओसी ट्राई करे कि जान पाइन जाए। का कहा? रुक जा, तोका हम बताइत है वहीं। कलयुग लाग है भैया, जब घरे में अकेले रहा करा ना, तो केहू लड़ाई झगड़ा करे जिन जा करा। तोका जवन मराई मारे हैं, हमका तो लागत है कम से कम 8-10 मिनट तोका ठोके यहाँ धई के। डॉक्टर साहब, हम केहू झगड़ा करे ना गए रहे हैं। तो कैसे मार खाए आई? हमका 10 जने मिल के मारे ना, हमका हमार मेहरारू मारे बा। मेहरारू मारे, वो इतना तगड़े यार? हाँ डॉक्टर साहब, डॉक्टर साहब देखे केहू से बताया जिन, नहीं तो गाँव वाले हँसिहैं, कहिहैं मेहरारू से मार खाए बा। हमका का जरूरत है? काव खाए बाटे हो? अरे दर्द के गोली खाए बा यार, तकलीफ में है। कहो भाईवा, हाँ। तोका यार सुने कि जौन आटा चोट लाग गए है यार, हम भागत भागत चला आए, देखे यार कैसे भवा? हाँ। भैया, छते से उतरत रहे, जीना पर से गिर परे। का हो? हाँ। हम तो घरा का रहे, भौजी मिली रही, हाँ। तो कहीं जौन आटे उनका आज लतिया है यही बल भे। ओ my, नहीं के कुल गावत यहाँ। ए, आराम से बोला। बेइज्जती करावत यहाँ हमारे। देखा था, आला लगाए है, आला ज्यादा तू हमारे आलम सुनाता है। अरे तो निकाल के धई द्या। छुआ जिन। अरे यार, ये सब मारते हैं यहाँ, बहुत बेरहमी से मारे हैं। हाथ होथ काम ना करता है भैया। हाँ। ये का दिया बा? ये का दिया बा? का डॉक्टर? नहीं, लावा हाथ। का करे क्या? अरे खून चेक करे का है भैया, तो है इनसे मिले क्या है? मिलत है ना ग्रुप डी। अरे हम आपका खून थोड़ी दे, बताओ था वो इनका। तो भैया 1 लीटर खून लागे, का करी यार? 1 लीटर खून लागे? हाँ। अरे यार, दे दे यार भैया। हाँ भैया, चेक करो। अरे ना है यार, हमारा खून ऐसे ना, हमारा मैच ही ना करे इनके केस वैसे हो। अरे तो हम चेक करे थे, तो कौन ग्रुप इनका या कौन ग्रुप आया? अरे तो ई चेक करे के यंत्र आटा यार, सिरिंजी से निकाला जात है। डॉक्टर साहब, खून कम है का? हाँ, हाँ। अरे ढेर तो मेहररुआ पी लेत। हाँ। हाँ, हम चेक ओक ना कराओ डॉक्टर साहब, ना इनका खून देब, जैसे करनी वैसे भरनी, सीधी सी बात है। अरे यार, हम कुछ ना करे भैया, गलती वो नहीं किया सब। के हन होए? अरे हन यार, गाँव के। हाँ। गाँव के हन, मतलब देखे चला आया, खून नहीं दे सकत हाँ। अरे तो यार, जैसे गाँव के आदमी देख सुना था तो भागत चला जात हन, वह हम फर्ज निभावे आए ही बस। यार नेवा से, ऐसी तुम्हारी पहले जमाना का आदमी रहे, पहुँचत रहे हैं तो का कहते, कुछ देत रहे हैं। हाँ। का देई हम? अब 2-4-10 रुपया दे दी, कहा बस और का इनके इलाज बिना। रहे दे भाई, चला जा। लग जाए अपने, दे दे मेहरारू गोल्लक में। ए, छुआ जिन कतो। परेशान न कर मरीज के हमरे। अरे तो यार, का इतना छोट, जब इस तरह पिराए तो यार, इस तरह कैसे चली है ये? कहाँ, कहाँ के एकदम यार बेकार दोस्त बनाया यार तू। हाँ। डॉक्टर साहेब। हाँ। जल्दी ठीक कर दे हमरे, यहियाँ उबियाई लाग, एकदम घरे भाग के जाई। भैया देखा, तोका कम से कम 6 महीना बेड रेस्ट लेके आ, समझे कि नाहीं? 6 महीना? हाँ, 6 महीना भैया, तब तो जाके तोका आराम कर पाऊ। डॉक्टर साहब, 6 महीने में तो सुई भोंकत भोंकत हमका वैसे मरीज कर डूबे तू। अबे लाल, यही सब का भा? बाबू। का भा, कैसे? अरे, बारिश भरा, सरक के गिर परे है। ओए, कहाँ से गिर परे लौंडे ते? खड़ंजवा पुही अपने। अरे, तो कैसे अँखिया मून के चलत रहा, जौन गिर परे है? अँखिया खुली रही यार बाबू। हे बोला। अँखिया? ई का भैया? अरे डॉक्टर अरे रुक बे। का जिन लगाओ भैया का। लगावे के ना, ना, हमका खून चेक करे का निकाल के। अरे तो भैया, डॉक्टर साहब उनको चेक करा ना। ओ नहीं, खूनवा चढ़ावे का कमी है यार, लौंडे खून, 1 लीटर खून चाहिए। डॉक्टर साहब, हम खुद बीमार हई। डॉक्टर साहब। हाँ। यार, बाबू के हमरे वैसे एको खून नहीं ना, उनका निकाल लेबे तो खुदे नहीं पुर जाइहैं। हाँ। तो यार सही कहे, एकदम छोहारा है, बटुरिया है, सही कहता है डॉक्टर। अरे तो कम से कम डॉक्टर साहब देख ले आदमी कैसे है, कैसे ना, तू इंजेक्शन लेके चला आया सीधा। अरे। एक काम करा। हाँ। इनका लाए कम से कम 1 किलो चुकंदर पीस के तुरंत ओकर रस पियावा। चुकंदर? हाँ। कहाँ से लाई? हमरे घरे चला जा, ठीक है? अरे बाजार से का लउबे यार। अच्छा, बाजार से? और का? ठीक है डॉक्टर, जाते ले आओ। तोरे बाबू है न होए? हाँ डॉक्टर साहब, बाबू है। तोरे बाबू ऐसे लागत है पहले पहाड़े में यार काम करत रहन का? नाही। हाँ। भट्ठा प कोयला फोड़त रहे। अच्छा। हाँ। आराम होइए, आराम होइए, परेशान नहीं हुआ। हाँ। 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 का हो रमेश? हाँ डॉक्टर साहब। अरे उठा ना, वैसे जैसे पूछे तैसे बतावा सबका। हाँ, पूछा। तोहरे मेहरारू का मैंने तोका इतना मार दी यार। डॉक्टर साहब, तोड़त रही हूँ नींबू, उहे पहुँच ना पावत रही। अच्छा। उहे डॉक्टर साहब, हम कहे जुबान तो बहुत लंबी लंबी चलत है, एकदम उस ट्राई के ले, इहे कहत हमका बहुत मारी है। हाँ। अरे यार, तोका जब मारी ही तो का तू कुछ बोल ना पाया है? नाही डॉक्टर साहब, पहुँचते मात दे लागी ही डंडा, हाथे मुक्का लाते सब। अच्छा, तोहार मेहररुआ मतलब नैहरे में बहुत बड़वार है का, जौन तोका हियाँ मारिस है? डॉक्टर साहब, सब कैसे जानत हा तू? अरे यार, हमका तो लागत है ढेर दहेज लिया, तब दोस्त मार खाए यहाँ। हाँ, हाँ, हाँ। का भा जीजा? हाँ, हाँ, जिंदा। अरे यार, दीदी फोन कइके हमका बताई, जौन है जीजा तोरे एक्सीडेंट होइ गया है, भर्ती हैं, उहे सुनते मान दौड़ते भाग के आवत है। हाँ, तोरे दीदी इनके ऊपर धइके चढ़ बैठी ना, उहे एक्सीडेंट होइ गया, लाग गया कुल, देख ले। का यार डॉक्टर साहब मजाक करता, हम अपने जीजा से पूछत है, आपसे थोड़ी पूछत है। हाँ, तो उहे तो हमहू बतावत है, तोरे दीदी ने एक्सीडेंट करे हैं उनका, बुलडोजर यहाँ एकदम हुई। का भा जीजा, सही से बतावा यार, कैसे आए? हाँ, छू जिन। यार, वैसे दूरी से पूछ ले, छुआ ना यार। एक्सीडेंट ना भा, मारे बाटी हमका। के दीदी? और का? कोनो गलत काम के होबे, जानता ही हम। हाँ, जाए वहाँ मधु के छत्ता में अंगुरी छेड़त रहे ना, जौन गलत काम किए हैं, ऐसे बताओ। ए, भाई बहन वैसे दोनों वहाँ सारे। बतावा, गलती हम करे ही। नींबू तोड़त रही, उहे ना तोड़े, यही बरे मारी। गलगलावा नींबू जानते हैं? अरे हाँ डॉक्टर साहब, जानते हाँ, उहे गलगलावा नींबू तोरे दीदी तोड़त रहे ही। वो चूरन डाल के चाटे भी ना। उहे तोड़ ना पावत, पहुँच ना पावत, उहे उल्टा सीधा बोल दे, उहे मारी इनका। का बताई यार जीजा, रही कि हम जाई अब? पहले कह दिया भैया तू। हाँ डॉक्टर साहब। इनके सार है तू? हाँ, हाँ। हाँ तो भैया, तो ये 10,000 एडवांस में कर दिया। अरे डॉक्टर साहब, पर्चियत घरे भुलाइ गए, हम खेते में रहे ना, जैसे फोन हुआ वैसे चला आए ही। हाँ, पर्चिया के घरे भुलाइ गया, मतलब कौनो काम भर पड़ गया, जीजा भर्ती यहाँ, बस घरे भुलाइ गया, आय? अरे हमरे जीजा के बाबू रखे होइहैं यार। मतलब तू ना देबे, आय? अब वही है ना, 50 रुपया है, फोन पे में लेके होत ले। डॉक्टर साहब। हाँ। हमका लागत मेहरारू की तरह ही हो चूहट है। ऐसे हमार मेहरारू बटोर बटोर धरे रह, देत ना। का करत है हो तू सब? हाँ। कुछ ना, ये खेती बाड़ी काम करी डॉक्टर साहब। अच्छा। हाँ। चश्मा लगाए जैसे लागत है, लखू चंद पढ़े वाला बनता। हाँ। अरे नहीं डॉक्टर साहब, कम कम 50-60 बीघा खेत है ना, वहीं सबको लगा रही थी। वो तो तोहार चेहरवा जनाता 50-60 बीघा का है। हाँ। डॉक्टर साहब। हाँ। हमका छोड़ दे, घरे चला जाए, कुछ आराम होइए। एक काम करा। हाँ। चला ठीक है भैया, मेहरारू मारे अब ना तो जानता, पूरा पैसा माफ कर देते ही। ठीक है डॉक्टर साहब। जानता है? हाँ। इनका एक काम करे, इनका लिया आइए आराम से घरे। हाँ। जीजे, हाँ। पैदल चल लेबे? ना है, कोनो डंडा उंडा। डॉक्टर साहब ला दी। का हो, इहाँ हमका अंडा फ्राई बनावे का है, मुर्गा बनावे का, तू पियाज लेके आया इहाँ कि पकौड़ी छाने के आया हमका इहाँ? का बात है जी, पियाज ये नहीं? अंग्रेजी स्कूल में पढ़े है का तू? डॉक्टर साहब एकदम हमका कुल ना चुकंदर तर दिखावे भाई। यार, तोरे बाप है ने यार, कैसन दिमाग है इनका यार? अरे बेकार है। पियाज लेके आए हैं यार। का होई? पियाज दे दे। अरे हटौबे है। हाँ। तो यार पियाज दे दे। डॉक्टर साहब। हाँ। हम घरे जाते हैं। जा भैया, जा घरे। ए, छोड़ जी। एका पकड़ पहले। हमारा अरे, तो एका हटाओ ना, कैसे चलबे? कम से कम एक महीना मेहरारू के सामने जिन आया, ठीक है? अरे डॉक्टर साहब, ठीक है, छोड़ दे बाबू, तू छोड़ दे, कहते हैं, छोड़ दे। अरे पकड़ ले। बड़ा लंठ बाप है यार तू एकदम। बस ये सहारा दे बस।